कल्लन भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। कल्लन के टेम्पो हाई है, कल्लन अपना भाई भाई है। तो भैया, आजकल चुनाव के माहौल चल रहा है, एक से एक नारा और एक से एक चुनाव चिन्ह देखे पड़त ही है ना। अब हवाएं ही करेंगी रोशनी का फैसला। जिस दिए में जान होगी वो दिया रह जाएगा। कल्लन भैया जिंदाबाद। कल्लन का चुनाव निशान मोमबत्ती, झाड़ू, दिया, बाती, जीप, कंघी, बहुत सारे चुनाव निशान। अच्छा, का करे बेचारा चुनाव आयोग, अतने जने खड़े हो जात, ओका ढूंढ के लावे के पड़त है। नहीं, नहीं, कोई फरुहा, कोई कुर्सी, कोई कुछ, कोई कुछ। तो तुम्हारा का चुनाव निशान है? अच्छा, छोड़ो, खैर। अब वो उन्होंने आचार संहिता लागे, बता दिया तो फिर का कहूँ, कंफ्यूज हो जाएगा। I can, I can. अरे देखो, रफीक चच्चा रहे एक जने, वो एक कहावत बताइन, वो एक शेर लिखे रहे कि जब नगीचे चुनाव आवत है, भात मांगो पुलाव आवत है। सही बात है। अब का है, उलीच के धर गए तुम्हरे दरवाजे के आगे, हम देखे रहे। अरे भैया, चुनाव बाबा पिछले गमक रहा है। 4 साल से कहत कहत थक ही गए कि भैया जौन है बहत है, सीवर है, उफना लाग है, का साफ करा दियो, साफ करा दियो, नाई साफ कराई तो नाई साफ कराई। 4 दिन पहले साफ कराई नहीं, साफ नहीं कराई, निकाल के दरवाजे धई दीन, कहें कि सुखाए जाए तो ले जाबे। अरे अब उनसे देखो, नहीं तो पहले न रहे। अब जब मोहल्ले मुआयना करे हैं, तब, अरे, ये हटाया नहीं गया था? नहीं, मैं व्यवस्था, भाई साहब, ध्यान रखिएगा, ध्यान रखिएगा। चुनाव निशान झापड़, जनता को मिलेगा पापड़। सही बात है। भाई साहब, ध्यान रखिएगा। एक से एक आवत है गिरगिटिए। अरे पूछो ना भैया, ढूंढे ना मिलिहैं। 4 साल दिखाए नहीं पड़े हैं, महीना भर से पिछुआए हैं, सुबेरे संझा चौखट खोदे डालत हैं। हाँ, चले चली। ओके बाद जहाँ कहूँ अगर भगवान चाहे जीत ही गए, तो फिर अगले 4.5 साल तो ना पता चली कि हैं कहाँ। सुनो तो, लिखवावत का का है? का? मोहल्ले में बजत रहा, जात रहा कैसेट, कोई का आवाज रही, जानी पहचानी आवाज। अच्छा। भाई, गरीबों के हमदर्द, सबके सुख दुख के साथी, साथ में कंधे से कंधा मिलाकर चलने वाले आपके अपने भाई, आपके अपने बेटे, आपके अपने फलाने, आपके अपने धमाके, हमेशा संघर्षों वाले, कोरोना काल में अनाज बंटवाने वाले, सोलर लाइट लगवाएंगे, हाई मास्ट लगवाएंगे, गली में खड़ंजे लगवाएंगे, पक्की नालियों को फिर से तोड़वा के नई तरीके से पक्की, नया। अच्छा, जो जीत चुका है, पिछले साल से है, वो क्या करे? नए सिरे से विकास कराएंगे, नया विकास कराएंगे, आपके 49 नंबर वार्ड को नंबर 1 वार्ड बनाएंगे। अरे सुना, सुने तो यू हवा कि एक जगह जो है पार्षदी क चुनाव लड़ रहे हैं भैया, और वो घोषणा पत्र में लिखिन है कि मोहल्ले के अंदर हम तीन तीन एयरपोर्ट बनवाएंगे। बाप रे, मोहल्ला मतलब कुछ बोला जा रहा है आजकल भी, सोच लियो भाई साहब। एक जने लिखवाए दिन, शमशान घाट का निर्माण करवाएंगे। अरे आदमी देवैया हुई वोट तब न दे उनका यार, मारे के पहले इंतजाम कर तैयार किए हो। सोच लो, बात वैसे ठीक ही है, एक जने जेल लेकिन सोचो इम्पैक्ट का पड़ा। उल्टा पड़ा। सबसे पहली चुनावी घोषणा के शमशान घाट की बाउंड्री वॉल सही कराएंगे। सही बात है, एक जने जेल से छूट के आए हैं। अब उनके परचम का लिखा है, जुझारू, शिक्षित, कर्मठ, ईमानदार। अरे, जुझारू, कर्मठ, शिक्षित प्रत्याशी, आपके हमदर्द, आपके मसीहा तो बिल्कुल पढ़ पढ़ के, सुन सुन के कान पक गवा है। सही बात है भैया। गिरगिटिया जो निकले हैं सड़क पर सबकी सफाई करे के लिए, सबका वो करे के लिए, ये देख लेना, पूरे मोहल्ले साफ कर देहैं। 5 साल बाद दिखाई पड़िहैं। तो भैया, बहुत सोच समझ के वोट देहो, वो पन्नी, 60-90, अरे, साड़ी कपड़ा लौचक चक्कर में न पड़ो। सुन, सुन। कल हमका बताइस अमीनाबाद में बैठा थे गुड्डू, अच्छा। पान वाला। का कहे? कहे, रात में फोन आवा रहा झाड़ू का। कहे, हाँ, हम कहे, अच्छा। कहे, ना आओ, पार्टी है संझा का, तो हम कहे, चले जाते। तो कहे, भैया, दुई पैक के चक्कर में सब बर्बाद न करो। हाँ, सही बात है। अब ये मतलब हम किसी विशेष व्यक्ति के लिए नहीं कह रहे। हाँ, हाँ, और का, लेकिन यह सामूहिक रूप से होए रहा, हर जगह हुआ तो भैया, गांव, शहर, मोहल्ला, कुछ हुए, हर जगह हुआ है। लालच दिए वाले दिए जरूर हैं। और यह 2-3 दिन पूड़ी छन रही है, सब्जी बन रही है, समोसा सुबेरे सुबेरे तैयार हो जाता है, 6, 6:30 बजे चाय के हंडा चढ़ा है। चुनाव आज 4 तारीख का है, 5 तारीख का। तुमका अंदर की बात बताई। 4 तारीख का चुनाव अंदर की बात। पार्टी के लोग, जैसे हम पार्टी में लड़ रहे हैं, तो हमका साथ में हो, दो चार लोग हैं, हम तुमका दिया, जाओ, एक ठो प्रचार कैसेट बनवाए लाओ। वहीं से भ्रष्टाचार शुरू। सही है। हमका तुम बताए 10,000 रुपया। हैं, हमरिन पार्टी का आदमी। हाँ। हुआँ गए भैया, 2500 में पिछली बार बनवाए, पिछली बार कब? 2017 में। 5 साल पहले। अब पता चला बाकी तुम पैसा कहाँ कर दो मार के, अंदर एक पार्टी में घोटाला सब चल रहा है। सब चल रहा, सब कमाए के जुगाड़ में लगाए हैं ना। यही लिए महान कवि एक रहे जेपी पांडे, वो लिखिन ना। हाँ, लिखिन। लड़ो चुनाव देखा जाई। हाँ। वोटर के घर में घुस घुस के क्वार्टर जल्दी फेंका जाई। लड़ो चुनाव देखा जाई। लड़ो प्रधानी देखा जाई। तो भैया, प्रधानी पर अब कौनो वोट में शामिल कर लो। तो भैया, बस वोट सोच समझ के देहो, अपने इलाके के विकास देखो, अपन अच्छा बुरा देखो, है ना? ओके बाद में जीका देखो, ओका दी। जो नाली पथरा सही करावे ना आए, तो 5 साल बाद तुम्हार गोड़ धोए पी ले। पी रहे हैं आजकल लोग। पी रहे हैं। इसलिए तुम उनकी न पीना, अपने हिसाब से जीना। नहीं तो फिर, हाँ। नहीं तो 5 साल बोएगा पुदीना। समझ में आ रहा है ना? नहीं, वहाँ फिर गावे परी, ले ला पुदीना, ले ला पुदीना। भैया, बाय बाय, जय राम। जय राम, अपना अपना रखिए ख्याल। जीतेगा भाई जीतेगा, राजू भैया जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, राजू भैया जीतेगा। चुनाव निशान डूबती नैया, जीतेगा राजू भैया।